साहेब, पप्पू के लिखे नेउता न जाबे? हट सारे नहीं के, तोका पता हम छोटे मोटे आदमी के नेउता नहीं जाए। काल अनिल अंबानी बोलाए रहे, उनके खेत हम गए नहीं। जानत हा, एको मिनट के समय नहीं ना हमरे पास, हगऊ मुतऊ के, पता नेउता जाबा। ज्यादा कहानी ना पेला, ना एक हाथ मारब। अबे कल बिना नेउते भंडारा पहुँच गए रहा। अरे तो वो आपन व्यवहारुक रहे तो उनके हियाँ चला गए रहे, समझे कि नहीं? हाँ, हाँ। साहेब, फोन आवत है। उठाइए ना। हेलो, हाँ खेसारी लाल। हाँ, रुका, बात करावत है। ले साहेब, बात करी। का कहत हैं? पिक्चर में काम देवावत। अरे यार, मना करा, एक दुइ साल बाद टाइम निकले तो बतउबे, अबे हमरे पास टाइम नहीं ना। हाँ खेसारी लाल, कहत हैं एक दुइ साल बाद बतउबे टाइम निकाल। हाँ, ठीक है। साहेब, फिर केहू का होता? उठाइए ना, उठाइए ना। ये अमिताभ बच्चन है। उठाइए ना। अरे यार, साला एक घंटा खातिर फ्लाइट मोड से मोबाइल का हटाए दिया, तैं सब परेशान कर देते। का कहत हैं? हेलो, अमिताभ बच्चन। अच्छा, एनहु पिक्चर में काम देवावत है। अरे यार, मना करा, मना करा यार, तू छोटे मोटे आदमी फोन ना उठावा करा। चला ठीक है, बाद में बतउबे हो। का बा साहब, तू फोन लगाए रहा? अरे यार, कल्हिया रतिया मुर्गा खा ले रही, गैस गैस बन गया है। अब वहीं कहीं तनी आराम मिला। साहब, फोनवा फिर आवत है। उठाइए ना। हेलो, हम बानी। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है, ठीक है। ले साहब, बात करिए। का कहत हैं? कुछ ना, नेवता देवइया है। उनके लड़कों के निकासा ना तो है नेवता कहता है वैया। हेलो। हाँ, हाँ, नमस्कार, खुश रहा, खुश रहा। अरे भैया, अबे हमरे लगे टाइम नहीं ना, निकसनवा बाद में कइ लेहा। ठीक है, जब हमरे टाइम रहे तो बतउबे तोका, तब करे निकासन। ठीक है, रखा, रखा, ले रखा। उठाइए। साहेब, फिर फोन आवत है। उठाइए ना। अब की बार अमेरिका से आवत है। अमेरिका से आवत है? हाँ। उठाइए। लाओ, लाओ, अमेरिका वाली मैडम हुइहैं। अरे, एक ठे मीटिंग है ना, वही लिए करत हैं। हेलो, हाँ मैडम, बड़े दिन बाद याद करे हा, का बात यह है? का लड़का भा है? तो खुशी के बात यह है। हाँ, कौथे नंबर वाला लड़कवा आई? का 12वें नंबर वाला? एके मतलब एक दर्जन लड़के होइ गया। अरे मैडम, तू इंसान ही हो कि मशीन? एक एक दर्जन लड़का होइ गया तोरे। चला, अरे मजाक करत रहे मैडम। ठीक है, आई जा। कब आनी सुना, कल है? चला ठीक है, ठीक है, कल हम समय से पहुँच जाते हैं। ठीक है, ले, सुना मुनीम। हाँ साहेब। कहत ही कल के लिए अमेरिका के लिए एक टिकट बुक कर दिया। एक ही साहेब? हाँ, एक ही। कहत ही साहेब। हाँ, बोला। हमहू के लिया चलते, बहुत मना करता है हमरो घूमे के अमेरिका। तोका काहे ले चली? मैं जाता ही हम मैडम से मिले, तू ले चली, वहाँ फेंक बने के। लिया चला साहेब, मैं मालकिन से बता दी। तू मालकिन से कुछ ना बताया। ठीक है, चला, तू चला, अपनो ताई एक टिकट बुक कर ले। हाँ। हाँ, ठीक है। लेकिन तू यहीं रहा, अपने मालकिन के गोड़ हाथ दबावा। अरे ना बा। हाँ मैडम, आवा, बहुत दिन बाद आवा, हमरे गले से लाग मैडम, आवा। छोड़, छोड़। ई का अबे? का यार? सपन देखा? इतना बढ़िया सपन देखा था, बढ़िया अमेरिका गाड़ी, मैडम आवत यहाँ दौड़े दौड़े हमरे गले से लगाई। बस, यही तार जिंदगी बीते है बा। तोका का मालूम? बढ़िया हम राजा खान बैठा ही, तू छाता लगाए खड़ा हा, बढ़िया एकदम, बढ़िया ऐसे डोलाव, बैठा ही है, जात ही अमेरिका है, जहाज लगी है। पहुँच के जैसे मैडमिया हमरे गले लागे वाली रही यार, तुरंते तू आए सब नास के, हट जा, हमसे बोले ना तू बस। बस, ये सब चपरासी।